का मम्मी? का? ई दियली उयली लइके कहाँ जात हऊ? पूजा करे बदे। आज दीपावली मनउबू का? हाँ, आज दीपावली मनाई जाए। हाँ। हाँ। कौने खुशी में? भगवान के खुशी में। हाँ। तब का बहिनी? अच्छा, भगवान राम आवत हैं? हाँ भाई, माला फूल आए, मीठा आए। हाँ। अबे तो खाली दियली भर भेज के धरे रहे, छाना है। अबे भगवान बिना खीर बने, पूड़ी बने, हाँ। मीठा मंगाऊ। अच्छा, भगवान के भोग लगावे बदे? हाँ। हाँ। तब का? भगवान के आज खुशी में हमहू खूब नाचब, गाउब, खूब मनाउब। हाँ। हाँ। हाँ, पूरा भारत तो झूमत है ना मम्मी? भारत आज झूमता है। हाँ। उनके भक्ति में सब कितना वो खुश भवा है। हाँ, तो तोहू खुशी मनावत हो? हाँ बहिनी, हमहू खुशी मनाउब। हाँ। अच्छा, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। हाँ, अच्छा, आज न्यूज में केहू तो कहत रहा ना कि जे राम नाम के नारा न लगावे। हाँ। त का कहे सब? हाँ, ओकर राम नाम सत्य होई। हाँ, राम नाम सत्य होई। जे भगवान का नाम न ले, श्री राम का नाम न ले, ओकर राम नाम सत्य होई। हाँ, जय श्री राम मम्मी। जय श्री राम।